हेलो भैया रे, नमस्ते, राम राम। आप सबका एक नए ब्लॉग में फिर से स्वागत बा। भैया रे नमस्ते, कैसे बाटेन? अच्छा बाटेन? सब मस्त होइहें। आज के सुबह सुबह के शुरुआत आप सबके कैसन भा बाटे? हमार तो भाई बहुत अच्छा भा बाटे, काहे से आज अपने मम्मी के यहाँ पहुँच गए, अपने मायके सुल्तानपुर। मतलब सुल्तानपुर जिला या, नाम तो गाँव के बा तकिया ढेमा। तो मम्मी कल शाम की फ़ोन करे रहिन, कहेन कि बिटिया आइ जा जल्दी से घरे। हम कहे का बात बा मम्मी, बहुत जल्दी बुलावत बाटिन हमका? तो कहेन कि गुन्नू के याद आवत बा, तोरो याद आवत बा, चली आवा। तो हम सोचे कि लाओ चली जाई, मम्मी बुलावत बाटिन। फिर गुन्नू के पापा से पूछे तो गुन्नू के पापा कहेन जा चली जा। तो मगर उनके पास टाइम ना रहा तो लेके ना आएन हमका। तो हमरे भैया प्रेम लेके हमका आएन छोड़ के फिर वापिस होइ गएन। तो हमके मतलब हमरे के यहाँ प्रोग्रामो बा ना, मतलब घरे ना बा, हमरे के एक मेला आइ चुका बाटे। तो उहे मम्मी कहिन आवा अइसन मेला ओला देख ले। देखत होइहें भैया, ई सब हमार मतलब पाही है, ई मड़ई छाई रहिस हे, भैंस माय बहुत तेज बीमार रहिस हे ना, तो फिर यहीं रहत रहिस हे। और ई सब हमरे हियाँ आमे के पेड़ ओड़ बाटे। देखा, आप से दिखात ना होए। या बा, हियाँ ऊपरी पाथा जात है, मम्मी आ रही, गोबर रख के गइन ही, फिर गए बाटिन खेते, खेत घूमे। ये मा पाही आ, देखा, सोचे आप सबका यूँ कह के ब्लॉग बनाए डाल दी। असल में आज हमरे दीदी ना बाटिन बताते, तो अकेले ब्लॉगिंग करते ही थोड़ा कतौ गलत उलत होइ जाए तो भैया रे माफ़ करत जइहें, गलती के क्षमा कर देत जइहें। आने के बाद ना, आवे के बाद अलग से खुशी मिलत है। पता नहीं काहे, ससुराल में तो कोनो दुख ना बा, हस्बैंड अच्छा बाटेन, सास ससुर अच्छा बाटेन, नंदो अच्छी बाटेन। आप सब देखते होइहें कि हम दू जनी कैसे रहित नंद भौजाई, तो कोनो चीज़ के दिक्कत ना रहत। मगर फिर भी मायके खुशी मायकन में होत है, कुछ अलगे खुशी होत है। तो बस एकदम अंदर से बहुत ज़्यादा खुशी मिलत बा। आइए तो हमके मम्मी के साथे थोड़ा खेत ओत घूम ली। हुआँ तो घूमबे करी थे, मगर ही हमके ही मम्मी के साथे घूम ली, नहीं मम्मी बुलाए बाटिन, फिर अकेले जाए अच्छा ना लागत। तो गए घूम उम ली खेत ओत अपन बढ़िया से। ये हमरे चाचा के गाड़िया खड़ी बाटे, ये हमरे चाचा के घरे आटे। तो आप सबका बाद में देखाउबे चाचा के घर। और तो अबे मम्मी माँ खेत में इंतजार करत बाटे, गुन्नू अनु दू जनी चली गए बाटे। गुन्नू अपने नानी के पाई गए बाटे, तो और केहू ना पूछत बाटे, सिर्फ उनका ऐसे लागत बा कि हमार नानी नहीं सब कुछ। तो के बाटिन भैंसी के चारा उरा काटे, घास ओस, तो वहीं हमहू जाते ही। और तो आज सोचा थे का बोलिए कि आप सबका पीछे दिखावत ही अपने खिए के हम खेत ओत बैक कैमरा से। हमरे भैया चला आवत बाटे। हेलो। के आटा? वीडियो बनावत रहे पीछे वाले कैमरा से। ये हमरे खिए के तालाब देखा कितना बड़ा बाटे। देखा यहाँ से हमरे सब के बहुत पानी भरा रहते। अब ये तो बारिश के समय ना बाटे, नहीं थी यहाँ कुल ना एकदम पानी पानी में मछली बहुत मिलत है हमरे सब खिया। देखा तो जहाँ तक आप सबको दिखाते भैया, यहाँ इतनी दूर तक हमरे सब खिया तालाबे तालाब बाटे। गर्मी के मौसम में बहुत अच्छा लागत घूमे में हियाँ कुल। शाम के जब निकला जात है सब मम्मी, दीदी, भाभी और सब सार चाची और जे सारी लोग जब निकलत है ना घूमे, बहुत अच्छा लागत है हियाँ कुल। यहाँ देखा बहुत दूर तक दिखात है आप सबका। तो हुआँ यहाँ कुल बहुत बड़ा तालाब बा हमरे के यहाँ। बारिश के समय में पूरा पानी, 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 पानी पूरा दिखात है यहाँ से हुआँ तक। या बकरी उकरी, सब बकरी झुंड चरात बाटिन, बकरी चरत बिया। चाची बाटिन और मम्मी सब ही बैठी बाटिन। हमरे तो बकरी ना बाटे, पर चाचे उची के बाटे, तो सब तालाब पे लेके आए बाटिन। देखा भाई, ये हमरे दादी के मशीन आटे, मतलब बगल वाली दादी के पानी, खेते में पानी लाग बा, सींचा जात बा। या बकरी चरत बा। यह है इंजन, आप सबको सुनात होए इंजन चलत बा। तो हमरे सबके यहाँ इहे वाला इंजन रहत है, जेका बोलत हैं देहात में उठौआ इंजन। देहाती में उठौआ इंजन, कतौ भी एकर सेट कई के पानी निकाला जा सकत, ओकर जात है, सींचा जात है। तो हमरे सबके यहाँ पानी अक्सर ऐसे भरा रहत है हमेशा, तो गेहूँ सींचे के होत है, तो ऐसे ठीक है। ये हमरे भैया हैं, चाची के बेटवा हैं, वो मम्मी हैं, गुनगुन वाह बैठी बाटे गुन्नू अपने नानी के लगे। वो बकरी कुरिया देखा, हाँ, बढ़िया से। और ये सब, ये ससुराल में ये सब ना देखे के मिलत है। असल में देखे काहे मिले, काहे से ससुराल में तो बहुत आवाज़ आवत होए, इंजन के चलत बा। तो थोड़ा आगे जाए फिर आप सबका और देखा, देखा, हमरे सबके मछली बहुत मिलत है। देखा से दिखात भी आप सबका और आगे। भैया, थोड़ा आवाज़ कम भा बा, तो फिर से बोलब चालू करत ही। अबे तक इंजन चलत रहा ना, तो ओकर आवाज़ ज़्यादा आवत रहिस है। तो सुना, देखे तो ये सब पूरा चारों कइती हरा भरा सारा सब मनई ऐसे ठंडी में ऐसे सब निकलत हैं, थोड़ा धूप ऊप लेंगे, ऐसे खेत ओत घूमत हैं सब। तो हम मम्मी जावत रही तो हम कहे चली हम घूम टहरी आई। देखो तो ये बहुत दूरी तक पेड़, तब ऐसे खुला मैदान ऐसे दिखात होए आप सबका, बहुत दूरी तक। भैया, आप सब देखेन होइहें कि हमरे हियाँ के तालाब कितना बड़ा बाटे। तो यहाँ बहुत सारी मछरी उछरी मिलत है। पहले जब छोट छोट हम सब रहे ना, तो बहुत मछरी मारे, मतलब पकड़ी जात रहिस है। इस समय तो बंद हो चुकी बा, काहे से सब स्कूल उस्कूल जा लाग बाटे, फिर ठंडी बहुत रहत, पानी बहुत ठंडा रहत ना, एक वजह से केहू तालाब उलाब में अब तब मछरी पकड़े हिलते नुलते नहीं सब। तो बस ऐसे घूमे निकल गए ही, और थोड़ा हमके बाहर के नज़ारा देख ली, खुली मैदान के। असल में दीदी के यहाँ तो घूमे के मिल जात थोड़ थाड़ इधर उधर खेत बारी जाए के, पर ना वहाँ ससुराल में अपने घरे महुआए हैं, जहाँ हमार घर बा बाबूगंज के पास, तो हुआँ निकलते ना, मतलब मम्मी पापा बे खेत बारी जात हैं, हम सब ना जाइत। तो असल में भैया टाइम ही ना रहत हम सबके पास, तो कहाँ जाबे, वीडियो शूट करा, फिर घर के काम, ये सब में रह जाइत है। और सब भैया, अगर आप सबका हमारा ब्लॉग अच्छा लागो तो दबाई के शेयर वेयर करिए, अच्छा से देखिए। और सब बढ़िया बा भैया। का फिर आज तो दीदी बाटे ना कि थोड़ा बहुत सपोर्ट करें, काहे से ब्लॉगिंग में नई नई चालू करे, यही करे, तो जौन गलती उलती होए माफ़ करत जाइए भैया रे। पर कैसे लाग ब्लॉगिंग, एका कमेंट में ज़रूर बताइए। और तो और का बोली, अब कुछ समझ में ना आवत बा, काहे से अकेले ही, तो अकेले में थोड़ा का बोली, कुछ सपोर्ट करे वाला चाही, काहे से पूरा कोई हइयो ना बा, हम अकेले ही, तो समझ में ना आवत बा का बोली, का ना बोली। तो इतने ऐसे, और आप सबका बाद में देखौबे कि हमरे मम्मी, पापा, दादा और सब का करत बाटेन, का ना करत बाटेन। तो हम अकेले आ रहे, मम्मी अभी खेत में बाटेन, अभी तो हम खेत तक पहुँची ना आई, काहे से खेत थोड़ा दूर ही बा हमरे खेत, हमरे घरे से। तो मम्मी पहले निकल गई नहीं, तो हम चाची के पास थोड़ा खड़ी होई के, काफ़ी दिन बाद आ रहे, तो चाची हाल चाल पूछे लागी नहीं। तो यहाँ हमार भतीजी ना आई गए बाटे। पीहू, हाँ बेटा, नमस्ते करा। नमस्ते। भले, पूछा कह दे, भैया रे भले बाटेन? भैया रे भले हैं। हाँ। आवा गुन्नू, गुन्नू आइ गइन भाई। गुन्नू, आवा तू, नमस्ते करा, नमस्ते करा। हाँ, ना करबा? काहे का बेटवा? ठीक है, पहुँच चुकी है अपने खेते। मम्मी हमार जहाँ बरसीन काटत बाटे, भैंसी के चारा। भैंस तो असल में भैया, भैंस तो मतलब बीमार रहिस तो खतम हो चुकी सु। तो वही बच्चा बा, तो वही का चारा वारा काटे, मतलब घास वास काटे आए बाटी मम्मी हमरे। तो हम के घूम टहल ली अपन, देख ली। ठीक भैया रे, रखत ही, मतलब कट करत ही। बाय बाय। अब हम सब जाते हैं घरे वापिस। अब खेत ओत घूम लीन भाई, थकाई लाग गए। बाय बाय कह ले बेटा ता, बाय बाय। हियाँ का करे आवा बाटू भाभी? आए? हमरे भाभी आ चुकी बाटिन घास चुले। हमरे के तो भाभी हमरे जौन मेड़े बैठ जाइए ना, मेड़ के उठ जाए भाभी। असल में आप सब देखो तो जैसे हम और हमरे दीदी बाटिन ना, वैसे हमरे भाभी बाटिन। एक के तरह मिलत है दू जनी। भाभी, का करे आए बाटू? घास छोले। घास छोले आए बाटू। ये हमरे भाभी आइन, जौन के आए बाटिन घास छोले। अब इनका कोनो काम वाम ना रही गया, अब घास इन छोले ही है। और भले बाटू? ठीक है। असल में ना, हम सब पता नहीं कैसे डबल हड्डी को चली जात है। तो भैया रे, पातर मनई जौन होत हैं ना, बेस्ट होत हैं। जौन मोट मनई होत हैं ना, थोड़ा परेशानी होत है उनको उठे बैठे में। तो भैया रे, अपन शरीर फिट रखे के चाही, मतलब हेल्थी ज़्यादा ना होए के चाही, हल्का रहा, अपन झटपट उठे, झटपट चले। तो खाना उना तनी कम खाए, हेल्थ अपन एकदम फिट रखे के चाही। मगर हम सब पता नहीं कैसे खनवा कम खाई तबो देहिया लागत शरीर मोटा हेल्थी होत चली जाती है। गुन्नू नमस्ते करा, नमस्ते करा गुन्नू। कह दे भले बाटे, हाँ? कह दे भैया भले बाटे, हाँ? भैया देखा जा, देखा जा, गुन्नू अपने नानी के यहाँ आए बाटे। गुन्नू मजा आवत बा नानी के यहाँ? आय? घरे जाबू? पापा लगे जाबू कि नाय? हैं गुन्नू, पापा के लगे जाबू कि नाय? हैं? बाय बाय कह ले, अच्छा बाय बाय। बाय बाय करा गुन्नू। हैं? भैया रे देखा जा, गुन्नू अपने नानी के यहाँ आए बाटे, इतना मगन बाटे, इतना लागत है जैसे हमका खुशी मिलत बा अम्मी के यहाँ आइके अपने मायके में। ऐसे नो, कहाँ आए बाटू बेटा? तो बेटी, कह दे नानी, कह दे नानी के यहाँ। भैया शाम के 8 बज चुका बाटे, सब खाना पीना खाए के लेट चुका बाटे। तो गुन्नू के नींद नाहीं आवत बाटे, तो ये अपने नानी के साथे थोड़ा मस्ती उस्ती करत हईन, खेलत वेलत बाटे। तो ऐसे बैठी रहे, हम सोचे कि ब्लॉग बनाई ली। ब्लॉग का बनाई ली भैया, ब्लॉग तो बन चुका बा, उनके लास्ट सीन, मतलब उनके और कुछ बनाए नहीं, बनाई ली का। और बढ़िया बा भैया, आप सबका हमारा ब्लॉग कैसे लाग, कमेंट में ज़रूर बताइए। अगर वीडियो अच्छी लाग हो तो ढेर सारे शेयर करिए। ये हमारा घर आई, ये आप सबका दिन में दिखाओ हमारा पूरा घर मायका। घरे आए के बाद, मम्मी के यहाँ आए के बाद का खुशी होत है। जेकर जेकर शादी भय होए, दीदी हरे जनती नहीं है आप सब कि मायके के खुशी का होत, ससुराल के खुशी का होत है। ससुराल में कितना भी अच्छा होए, मगर मायके की याद हमेशा उभे करत है। तो बस ऐसे अनुभव आई अपने मम्मी के यहाँ मेला वेला देखे, मेला वेला देख के आ चुकी है भैया। गे रहे मेला देखे। गुन्नू, गुन्नू, गेरू मेला देखे बेटा? आए? अबे ना गए रहे बेटा? गए रहे बाबू? ये कुन्नू के 8 बज चुका बा, पर अबे इनके नींद ना आवत बा। अपने नानी साथे खेले मगन बाटे। अम्मी। हाँ। अम्मी, आवा तनी। ये हमरे अम्मी यही या। ये गुन्नू के मोबाइल ना मिले तो गुन्नू कैसे रोवत बाटे, ए, मोबाइल बिना। या। इनका ना मोबाइल कदेला के मोबाइल ना दे चाहे ना, जिद्दी हो चुकी बाटे मोबाइल बिना। इनके आदत छुड़ावे बा मोबाइल चलावे ना, ऐसे पढ़े लिखे ना, मोबाइल ही देखत रही हैं। बेटा उठा, आवा, खड़ा हुआ, खड़ा हो जा। का भाई, का भाई, मोबाइल लेबे का बेटवा? मोबाइल लेंगे माँ भैया? हाँ? अरे माँ लल्ला ना रोवा, काहे रोवत बाटे बेटू? हाँ? चुप हुआ। माइल लेबे, माइल? हाँ? माँ भैया माइल लेबे? माइल लेबे? कहाँ है बाटे भैया? हैं? नानी। बाय बाय कह ले, बाय बाय कह दे, गुड नाइट। गुड नाइट ना बोलबे? गुन्नू, पापा कहाँ गए बच्चा? कहाँ गए पापा? कहाँ? आ भैया रे, आ चढ़ावा, आओ खटिया पा जा, आओ आम भैया, ऊपर आ जाओ, बब्बा भाई, बब्बा भाई, ऊपर आइए। जय गणेश कह दे एकदम। ये इनके पापा ना बाटेन तो इनका केहू जय गणेश कह के ना सुनात बा। गणेश जी के आरती होत है तो शाम की इनके पापा ये दू जने लेटे हैं तो आराम से जय गणेश, जय गणेश आरती उरती करें। तो आज भैया सुबह सुबह उठे तो कहा बढ़िया, मम्मी, मम्मी चला पापा के लगे, पापा के घरे चला, पापा के घरे चला। ए अपने पापा के घरे जाइए, हमहू तो अपने पापा के घरे आए ही। अब के समझावा इनका ना गुन्नू? भैया बच्चन जोन होते ना, मम्मी कितनो प्यार कैले मगर उनके पापा बिना कम भरात है। तो हम इतना मयाइत इनका मगर ये अपने पापा बिना ना रह पाउतिन। ठीक बा भैया रे, और आगे के ब्लॉग आप सबका बाद में देखउबे। तब तक कहते बाय बाय, गुड नाइट।